हे, अब जड़वा परे लाग नहीं। अरे, हे सैया जाड़ा में, हे रजऊ जाड़ा में, गवना करैती रजाई लेखा काम अइती। ए हमार भौजी लोग, तनी बार रुक जा, पानी पी ली। देखो कितना निक पानी के धारा निकरत है। रुक जा, अभी ढेर रात नाई भा है। ई बची, आही, नून, लहसुन, हरियर मरचा। देखे हमार भौजी, बिच्छी ना कचकाई दे हो। अरे हमार बहिनी मनावत हो का? दादा रे। हे, अब जड़वा परे लाग नहीं। अरे कोइली गनवा होस होइ ग हो। यही जड़वे में बियाह के आए रही तब गावे। हे सैया जाड़ा में, हे रजऊ जाड़ा में, गवना करैती रजाई लेखा काम अइती। हे हाँ जीजी। तनिक भर और भौजी, ना। अरे बहिनी, अब तनिक वनिक भर नाई, अब इतना खोद भइउ लइका चलो, आज एक डेलरी चुप्पे से भूज लिया खा कौड़ा पहिया, ओकरे बाद दुई डेलरी चोरवाए लिहो बहिनी अपने अपने कोठरी में दोनों जनी, तब परो भूजा जाई, नरो भूजा जाई, और केहू जाने ना दादा, नाई बटही भरे खोई। अरे हमार भौजी केउ नाई जानी, जानी तब कहो, तू एक टकवा और गाय दे बस, हाँ। जीजी, अबहीं लइका चलहु मनई के निगाहे से बचत बचत। हाँ दादा, बूढ़ा कहे रही, अबहीं ना खोदे वोदे, कच्चा है ना, यही लागे से जीभ लाल लाल खोद खोद लाला भूज भूज खाए लियो। हे दतुला बहिनी, बतायो ना हो बूढ़ा से। आ के जाने जीजी बताई कये बैठन के बाती कवन भरोसा। अरे हम तनिको नाई कहब, अब का करे कहब, जब अपनो खाबे, हमरो मना कहत तो का करे कहल जाब। निश्चिंत रहो बड़की भौजी, हम नाई कहब। तब चलो तुहा सुनाई देत है एक टोक और। हे जैसा बरला सैया रसरी में रसरी, वसही फसैती सैया टंगरी में टंगरी। हे अकवरिया में, हे अकवरिया में रतिया बितैती रजाई लेखा काम अइती। हे सैया जाड़ा में, हे रजऊ जाड़ा में, गवना करैती रजाई लेखा काम अइती। ए भौजी, अरे गोरुआवा क माई, अरे बहुत परेशानी बा। ओकर पतोहिया ई गोरुआवा का किनारे नाहीं लागे देती, तब तो ज्यादा ज्यादा जड़वा मा उ खूब। ए भौजी, जानती हो गोरुआहे क माई क लड़िकवा, गोरुआवा, अरे ओकर मेहररुआ ओकरे लगे नाहीं आवती जड़वा मा। हाँ, हाँ, बहिनी सुने हई। ए हाँ हो, अरे दखिनहिया के जेठनिया कहती रही कि गोरुआहे क माई और उनका बेटवा पतोहिया दोनों बगीचवा में खड़ा रहे और गोरुआहवा बहिनी कन्हवा पहिया मेहररुआ बैठाए रहा हो। और कहिस दखिनहिया के जेठनिया कि हम जब देखन दूरवा से तो गोरुआहे के माई तक लपक्यान और जैसे हम पहुँचे, पहुँचे कि पतोह और बेटवा कहाँ न कहाँ नजरबंद होइ गए, लुकाई गए हो। अरे गोरुआहे के माई बहुत छिपावत ही, कौनो ओर हिरकाई ही, भाग लियो, भाग लियो। अरे जीजी, जानती हो, तब दखिनहा के जेठानी से पूछे लागी गोरुआहे के माई कि का हरिया आए रही, तो कहीं आ रहन दुलहिन देखा, तो कहीं चलो घरे देखाई। शाम तोला बहाना मारी हमारे जीजी। अब आ गओ दादा ने वसही पतोह लालच में पाई गई एकदम बौरही भरी है, कौनो ओर से सुधरे लायक नाई ही वो। ललका भौजी के सब बात मिठान की बात पियक नाते बीच में माँ कूद के बैठी। हले हम घुसुक के इनके जगह पाई गए। अरे अब चलो, बात वात नाई पी जाई, मुड़े धरो, चुप्पे चुप्पे घर हूँ तो पहुँचे खचरो आवे खाए का ना केहू देखे। चलो जीजी, आज जाड़ा मा खूब मिठाई टोपी लगा लगा आग बारी बारी आलू भूजी भूजी खावा जाई जीजी, बड़ा सोना लागल आलू ये भुजल का। ये सब खूब चोराए चोराए भूज भूज खावा जाई पूरा जाड़ा। आने अम्मा चोरा चोरा खा भौजी, अपन ना खाई कार करो जानी हूँ, अम्मा बोली। अब आज होई गए, होई गए, अब आगे से आने अम्मा चोरा चोरा भूजी भूजी खावा जाई, सही बात है, अपन वरा जाई। राती मा आवे, दुई छे ही ऐसे हुमासी के चौभियार ले और निकाल ले 10-10 आलू और ले ले जा जा भूजी भूजी खाए। चलो जीजी, तब देर ना करो, उठो, अभी अगियो बारे खजड़वा शुरू होई गए। हाँ हो, सही कहो। चलो बहिनी दतुला, उठो सब है, अपन है, अपन डलरी मुड़े धरो। चलो भौजी, आज तो मजा आएगा, बरसात में भीग जाने दे रात में। भागो बहिनी, तहार गाना तो दादा जड़वा मा भीग भीग करे हु, डराई गए जीव पानी से। ए हमार भौजी लोग, तनी बार रुक जा, पानी पी ली। देखो कितना निक पानी धारा निकरत है। रुक जा, अभी ढेर रात नाई भा है। ई बताओ, मने अनिहारी झोकरा त चला आवत है और तोहरे नाई देखात है बहिनी कि रात होत है कि दिन? हाँ जीजी, अब उहे 12 बजे हुआ क रात जानै ली, ओसे पहिले राती क रात नाई जनिहैं, झोकरे अनिहारी रात हुआ त जात है, चला हाली। ए भौजी जानती, देखो ऑटोमेटिक निकरत पनिया, ऐसे आलू सींचत अपने गौवा के गोरुआवा। का करे बेचारा, सींचत पाथत बा राती मा, मेहरारू लगे वही नाई दी जाड़ा मा। कमियाड़ा तो वही है। हमार भौजी पी लेवे दे दुई कुल्ला। हे जीजी, चलो दादा, ये जाड़वा मा पियास गई है, पानी देखे डर लागत है जाड़ के दिन मा। अब चली का घरे पियो जानियो, अब्बा आलू धोई के यहीं पिए लगबू निहुर के, केहू बूढ़ा चुंगली खोज दी कि दादा तोहरे आलू खोदे जाए लाग, देखे ना तोहरे पतोहियन का बिटियावन का। हाँ भौजी, हम भुलाए गए हैं ना, देखा वाले कहि दिए कि तोहरे आलू खोद जाए लग का, तो अम्मा कहिए नाही तो दादा भी नाही, तो सब जनी तोहरे लोग का नाव लिए, सही कहू। अच्छा चलो। हाँ, तो चुपाई मारे लपक यही नाते कही था। एक दाईं ला देख ली भौजी, पिछड़ी के रुकी रहो। एक से एक चीज ऊपर वाले चलाए देतो है। मने बताओ, ये ऑटोमेटिक पानी निकरत, चाहे आलू सींचो, चाहे लहसुन, चाहे प्याज, चाहे बरसीन। हाँ, हाँ, ऊपर वाले तो चलावत हैं, बनावत हैं मनई बेचारे मेहनत कई के, न ऊपर वाले चलावत हैं मशीनिया। जान परे फैशन वो चलावा करत हैं ऊपर से। ए सैया जाड़ा में गवना करैती, रजाई लेखा काम अइती। या मोरी मैया, होसानी नंदोई का। हाँ जीजी, अपना तो 12 मास बेचारू नंदोई छोड़े रहती, का गर्मी का जाड़ा। अरे भौजी, अब आइ जइहें, 12 मास ही रहिहैं, चल फिर खेत लिखावे वाला बाटा यही गउँवे मा। अब जान लो हमहू राम नेवासा पे। ए जैसा बरला सैया रसरी में रसरी, वैसा फँसाइब तहार टँगरी में टँगरी। अब की 11 ठो। कितनी नीक हमार भौजाई है, एक ठो कहन की भौजी भूजल आलू खाए मन कहा त कहीं चलो बहिनी खोद लाई, लेकिन केहू से कहो ना। अब आज तो भूजल आलू खाए बदा होई गए। अच्छा सुन लेत जाओ, यह तीन जनी के अलावा तीसरा केहू नाई जानत बाय कि हमरे लोग अपने ही खेती में की आलू भी धंस के और भूज के खाए बैठी है। अगर मान लियो भूजत के केहू आई परत है, तो पहिला बहाना तो मारा जाई। भौजी तू बताओ बहनवा, उहे बहनवा मार देबा हम हो ललका भौजी को, ललका भौजी जौन बड़की भौजी बताइए वो सब है कहो। हाँ, हाँ, कहब काहे नहीं। तो सुनो, अब मान लिया केहू आइन पर भूजत कहे, भाई परिवारी अपने लंबा है, केहू ना केहू तो जरूर I परी, ऐसन होए नहीं सकत है। तो यह कह दिया जाई कि तीनों जनी टारच लै ला गए रहन बहरे भीतर बैठा है, तो देखेन ही गउँवा का कौनो मनई रहा, चीन्ही नाई पायन, अपने खेतवा मा अलुइया चोभियावत रहा और एक डेलरी भरी का चोभियारे रहा। और जैसे हमरे लोग गोहार लगान कि रुको दहिजरू पूत आइत है, आइत है, हे, हे, के हुआ हो, तैसे भगा, तो हमरे लोग अलुइया उठाए लान। अब कह दिया जाए कि अभी एकर तरकारी उरकारी उतना मिठाई नहीं, तो इभर सोन सोन भूजी डारो, घर भर चोखा खाई लें। अच्छा, तू बड़ा बढ़िया बुद्धि लगाए दतुला बहिनी। मरी मरी लावा गा, ओकरे बाद भूजी दो, घर भर चोखा खा ले। बस अब घर भर चोखा कती बैठ जइहैं कि हाँ, चोखो मिली भुजला है आलू का। निहायत हूँ दादा। अरे हमार भौजी, जितना दिमागवा उतना लगाए, अब तू ही बताओ, जौन तू कहबू है वही बस। को ललका भौजी? तो बताए दो जैसन बताओ खो जीजी, काव कहबे। नाई तो केहू आई परी, जानत ही जाड़ा के दिन है, तापे का तियाग सब हेरत रहत है। अब हरिया जाड़ो परे लाग। यह कहा जाई, दो दी दिया जाई और काव। कह दिया जाई जब मेहनत कई का लावा गा उठाए उठाए, तो भूजी का खावा जात है। बस बात खत्म। और चोखी चोखा कह देबू दादा, तो अब घर भरे कहीं मा हिस्सा लाग जाई, काव मिली, वह वाली हाल रही की। बस, बस, जीजी, अब यह कह जाई। अरे वाह दादा, लाला, लाला, लावरी, अरे बपैया, गिया देखे लाली चलागत है। ए, सब है टोपियो लगाए ही, हमहू निकार ली बाऊ आपन अब। बड़की भौजी हमरे दिमागे में नाचत रहा कि पहले दखिनहा भौजी छुछुआत ही हैं, इनका ई नाक जानत ही बिलारी खुए और कान सांपे का। अरे दादा रे, उतने दूरे अगिया है जीजी। और यहाँ तक अचिया लागत है, दहिया पूरा गरम गरम हवार होइगा हमारा जीजी। आही, नून, लहसुन, हरियर मरचा, अरे बड़ा चटकार नून पीसी के दतुला बहिनी बगलिया थरिया में धरा है। ये बाऊ अलुइयो है। हे, आलू के भुजाई होत है, अरे बाप। जीजी, हमें दुइ ठो जरूर दिहो, बहुत नीक लागल हमरे आलू सोना सोना। और जो सथवा कहूँ नून, लहसुन, हरियर मरचा, हरियर धनिया का पाती का नून रहे तो और जीजी। ओ, तो भूखा तो धरा है, देखतू नाई। हे आया अम्मा, आलू भुजा था, हमहू खाब। आओ दादा, उहे वाली हाल है, एक अनार सौ बीमार। अरे वाह हमारे भौजी लोग, आज हम सपनो देखे रहन भूजल आलू कौड़ा बैठ के खाई था, तो के सही होई गए। मेहनत कइके हमरे लोग लायक खाए के दाई सब पहुँचे लाग। और छोटकी तो बड़ी हरामी ने काटी अंगुरी मुत में तोरे ना आवत, अब मुँह से निकली अद्दा जद। अब का मने बताए होते तो हम ना चलित कहो भौजी लोग। देखो ननो बुका धरा है। अम्मा हम्मे पाँच ठू दिहे। अब हत तेरे के, जतना अलुइया ना है, उतना खवैया जुटि जात है। अबहीं तो लकड़ी जलावा है, जब उ जरि के खाली लकड़ी बची, कोइला दहकत, तब हमा आलू कहूँ परी। लवरिये उठत, वही में आलू डार दी। खुदइ सोचो कि कैसे भूजि गए, कहाँ भूजि गए, अउ कैसे भूजि जाई। अब भौजी कहूँ गोड़ ऊपर मुड़ नीचे करके भूजि जाई, लाओ हमहीं भूजि दी। यह देखो जीजी, अब भूजे के दाईं सभइ तैयार है, आगी लगे बैठे का ना। ई कहाँ से लाई गए तब दादा, यही लागे अबहीं कहूँ खिचड़ी बाद खोदि जाई। यह लेव लगाई दखिनहा क जेठानी दिमाग। हाँ भौजी, एका बताओ कहाँ पायो नवा आलू? खेते में से चोराई काय होई और का? अब्बा मारब एक झापड़ अब्बा झिनको तोका। काहे चोरा काहे रे? अब इहे रहि गए कि घर के मलकिन पुरखिन होई के जाई अपने खेत उछिन्न कइ दी। हमहू ललका भौजी, बड़की भौजी गए रहन बहरा, अब बैटरी लपलपाइन, तब तक देखेन अपने खेतवा में कौनो आलू चोभियारत रहा। भौजी जोर जोर लगाई गोहार डुकरिया, दहिजरा क पुतवा आई था, आई था, बस अलुइया छोड़ के भागा, बस हमरे लोग उठाए लान, कहेन अभी एकर तरकारी नीक नाई लागे, चलो भूज के खा लिया जाए। अच्छा, तो ई कौने मीटिंग मा नोनवा भूकी गए कि नाई पता चला? अरे, कौने मीटिंग मा भूकी गए? वहीं कोइलियो रही, मुइलियो रही, कुल आपन आपन काम करत रही, वहीं भूकी गए है। ओहो दादा, कौनो चोरी है जब अंगना मा सिल लोढ़ा धरा है। अरे, तो सिलिया लोढ़वा पर नोनवा भूकत नाई, केहू सक्कान होई, सोचे होई नोन वोन भूकी जात है, केहू खाए के मन होई खाना से, रोटी से। यही मारा नाई केहू सक्कान कहो छोटको नंदियो। हाँ भौजी, अक्सर केहू ना केहू नोन भूका करत है घर मा खाए करती। तो उहे तो कहित है बहिनी, इही नाते तो नाई केहू सक्कान नोनवा देख के। अब जीजी चुपाई मारो, आगी बुझाए दियो, एतना आलू डार दियो, जय जने है तय जने खाइ लियो एक एक दो दो ठो और का। अरे हेका दखिनहिया के देखो, अइसन कहती बा जान परे दादा दावा है। आ जीजी चुपाई मारि के भूजो और जतना जने हो ओतना खाइ ल्यो। ऐसा मन जानो कि दाने दाने पर लिखा है खाने वाले का नाम जीजी। और का सही कहत ही ललका जीजी, बड़की जीजी ऐसा करो। लाओ दादा, भूजी भर्री खाओ।